पार्वती सेन ऑफिशियल चैनल में आप सबका स्वागत है। बहनें, अब आप सुनें कुछ, क्या सुनाना चाह रही हैं दोनों बहनें। स्टार्ट। आज आप सबके हम खिस्सा सुनाउब झुलनू लाल के। झुलनू लाल के। आप सब खिस्सा सुनिए झुलनू लाल के। और झुलनू लाल एक ठे नान भरे के लड़िका के नाम रहत है। तो कैसे जन्म लेत है, कैसे जौन है ओके पालन पोषण होत है, आप सब खिस्सा में सुनिए। तो दीदी खिस्सा सुने के तैयार हैं? हाँ, तैयार हैं। ठीक बा, हम सुनावे चलते खिस्सा। झोरा ओरा ले आवे, भर लियो, घरे ले जाए और। खिस्सा झोरा में ना जय माता दी। चलिए, चलिए। खिस्सा दिमाग में याद कीन जात है। जी, जी, जी। हम तो वैसे हंस रहे थोड़ा सा। तो फिर एक जने बाबा रहे हैं दीदी। हाँ। तो उनके बाबा के अकेले बिटिया रही, बहुत लाडली रही। अच्छा। तो उनके बियाह गौन बढ़िया धूमधाम से किहिन। तो गई अपने ससुरे, फिर कुछ दिन के बाद भगवान की कृपा से उनके लड़िका हुइया रहा। तो वे अपने ससुरे में अकेले रहिन। मतलब बूढ़ा रहिन, आँखी से कमजोर रहिन। तो केहू करे धरे वाला ना रहत, कहिन बाबा हम नैहरे चली आउब। कहिन बच्ची नैहरे चली आउब, चली आवा। तो आई नैहरे, तो उनके कुछ दिन के बाद लड़िका भय, तो वही लड़िका के नाव दुलार में रख दिन उनके बाबा कि झुलनू लाल अहिन हमार, अरे हमार झुलनू लाल, अरे हमार बच्चा। जब ऐसे झुलावे हाथ में लेके तो झुलनू लाल नाम। तो उनके छठ बरही किहिन, छठ बरही के बाद राजा चिट्ठी भेजिन कि अब हम आवत ही आने। तो कहिन बाबा वे तो आने आवत हैं। कहिन बच्ची आवे दिया, जब सब कुछ पार होइगा तो आवे दिया, चली जाओ। तो कहिन कि चला ठीक है। तो भाई अनवारा आइगे और उनके आदमी आइगे, राजा साहेब उन्हों आने आइगे। तो कहिन कि बाबा ऐसा है कि बर विदाई कइ दिया और जौन कुछ खावे पियावे, खवाए पियाए दिया, बर विदाई कइ दिया। कहिन ठीक है, तो खातिर भाव भा बढ़िया से खवाइन पियाइन। तो विदाई किहिन। तो राजा के इमरजेंसी काम रहा, तो कहिन कि एक काम करा बाबा, तू इनका विदा करा और हम पहले आगे आगे चला जात ही, कुछ जरूरी काम है। और चार कहार आए रहे डोली लेके, तो कहिन कि इनका डोला में बैठाए दिया, सुरक्षित चली अइहैं घरे लड़िका के साथे। कहिन ठीक है। तो भाई राजा साहब चला गए इतना कहि के, अपना पैदल चला गए। और ये डोला लेके आए रहे चार कहार, तो हमन भाई सज बज के बैठिन लड़िका लेके, झुलनू लाल का चुम्मिन चाटिन के नाना बैठाए दिहिन। अब जात हैं कहारे डोली लेके। तो जब गांव से बहिरे पहुँचिन, तो एक ठी उनके सहेली रही रानी साहेब के, बहुत बचपन के पुरान सहेली रही, तो मुलाकात होइ गयो। घास छोलत रही, अच्छा। खुरपा खैंची लइके। तो दौरी देखी दौरी कि हमार बहिनी विदा होइके जात यहाँ दौरी। आई भेंट कवार भय, हाल चाल पूछिन, तो जौन कहारे रहे, जब डोला रोक दिहिन, हाल चाल हुए लाग, तो कहारे कहत हैं, यार बड़ी पियास लागी है। और चला ये दुइ जनी बतलाती हैं, चला अपने सब पानी पियाई तब लग। तो कहिन बच्चा तू दुइ जनी ही बतला, हम जाई थोड़ी पानी पियाई। कहिन ठीक है। और खांची खुरपा वाली रही बहुत चालाक। तो कहती हैं, हे बहिनी, बेटउआ कहिया भा, हमका खबरियो ना जाना आयो। कहिन का बताई दीदी, बेटउआ होइगा और सब कुछ होइगा, दूर परियो, यही से मारा हम खबर ना जनायन हैं। तो कहिन बच्ची बड़ा नीक नीक तू तो पहिरे ओढ़े यहाँ, तू बहुत अच्छी लागत यहाँ। तो कहिन कि अब दीदी भगवान के कृपा है, जब अच्छी लागत ही तो। तो उ कहत बा, लागत है अस न मनिहैं, तो कहत बा, हे दीदी, एक काम कर तू ना, हमार वाली धोतिया तू पहिन लिया, तोहार वाला पूरा गहनवा हम पहिन ली। अच्छा। तो कहिन, अब रानी साहब बहुत सीधी साधी रही, बहुत सरल स्वभाव के रही। तो कहती हैं कि थोड़ी देर की ता हम पहिन ली, देखी हम कैसे लागी थी, तू हमें बताई दू हम कैसे लागत ही, तोहरी के ना लागत ही कि ना। कहिन लिया भाई, पहिन लिया दीदी, थोड़ी देर पहिन लिया तू, तो दई दिही उतार, उतार के आपन पहिन ली। कहिन एक काम करा दीदी, हमका तनकी डोलवा में बैठे दिया, देखी त हम कैसे लागी थी। तो कहत हैं, भाई बैठ जा डोलवा में, देखू लड़िका वहीं बा, कोरा म लइके बैठ जा। तो कहिन ठीक है, तू हमार खांची खुरपा लइ लिया, कहिन ठीक है। और जैसे बढ़े वह जौन खांची खुरपा वाली रही, और सज भज के बढ़िया बैठी डोला मा, लड़िका लइके वैसे कहारे आइ गए। और कहारे जब आइ गए, डोला उठाइन लइके चल दिहिन। जब डोला उठा के लइके चल दिहिन, तो रानी साहेब अब करे का? अब खांची खुरपा लेहे, मुँह लटकाए लौटि आई घरे। तो बाबा देखिन, बाबा कहत हैं, "अरे बिटिया, ई कौन भेष बनाए लिहू तू? तू तो जात रहू, कैसे लौट आयू?" तो अपने बाबा से बताई कि बाबा, ऐसे ऐसे होइगा। और हमार सखी मिलिन, हमार पहिर ओढ़ लिहिन, गहना वहना लइके बैठ गई, लड़का चली गई। तो बाबा बहुत संतोखी रहे, कहिन, "बच्ची, तू संतोख करा, तू यहीं रहा घरे, और जब समय आ जाए तो तू जाऊ लड़के के देख आई।" तो कुछ दिन बीता, दो चार रोज बीता, भाई वही लड़का के मुहाए। अब भाई दूधो जब बाढ़े तो काव करे, लड़का के मुहाए पियावे के ताई दूध। अब महतारी के ममता वहरी लड़का रोवे। तो अब वही राजा साहेब रानी के मुँहे ना देखे रहे। तब भाई बहुत बड़ा धोखा होइगा। अतना दिन आवत जात रही, लेकिन उनके मुँहे ना देखे रहे। अरे, तो उस बालक कैसे होइगा बगैर मुँह देखे? बालक होइगा, मतलब मुँह ना देखे रहे वह। अरे, अब बहनी लोग हँसिहैं, तुम्हें बोलबो करिहैं, कैसे होइगा? बोलिहैं कैसे? और का? अरे, वह बहनी लोग जौन सुनत होइहैं। जो खिस्सा में कहा गवा है, जब उन मुँहे ना देखे रहे। ठीक है, ठीक है। फिर जौन है, तो कहीं कि पार्वती कौन कौन उठाइ लिया थे अब आए। तो का है, जब खिस्सा में कहा गवा तो जय माता दी, चलो, ठीक है। अब रानी के मुँह ना देखे रहे, ना पहचानते रहे। तो फिर अब राजा साहेब उनका रख लिहिन घसियारिन का। अब लड़का का दूध वूध पियावे निप्पले से। ये मुहाए यही कहें, "बाबा जाई हम देख आई अपने बेटउआ का। अब रहबै ना उनके खिया। भाई वह हमार सखी हुए, जब ओनही का अंश में रहत जाए, ओनही राज कैलिए, हम ना रहब। अब जाई हम देख तब आई।" तो कहिन, "बच्ची जा, दुआरे हाथी बांधी है, और जा हाथी खोल लिया और बैठ के चली जा।" तो वे काव करी, रात के कही इसके हम समझ नहीं पा रहे हैं कैसे क्या? बाबा कहिन, "जा हाथी जौन है अच्छा, अपने बेटी को बोले। हाँ, अपने बिटिया का। तो चली जा।" ओकरी बाद रात में जब 10 वस बजिन तो वह हाथी खोलिन। अब हाथी उठतिन ना ना। अब करें का हो? उ जाए तैयारे ना होत बा। तो एक ठी गाना गावे लागिन, कहती हैं, "उठा उठा हो मोरे बाबा के हथिनिया हो, देखी आई झूलनू लाल का।" जब इतना कहिन तो हाथी उठ गए, तो ऊपर बैठ लिए और जाते जाते बहुत लंबा सफर रहा तो पहुँची आधी रात में, तो देखी तो राजा के दरवाजे बंद रहा है। अब करें का, दरवाजो बंद है, कहिन अब दरवाजा बंद है, अब कैसे हम अपने लड़का के देखी? तो कहत हैं, "खुला खुला हो मोरे पिया के केवरवा हो, देखी लेई झूलनू लाल का।" वाह, वाह। जब इतना कहिन, अच्छा लग रहा है ना पार्वती? केवारा खुलिगा। जब केवारा खुलिगा, तब वो अपने आप का समझिन कि नहीं, हम अपने सच्चाई पे चलत ही, तब भाई ऐसन होइ जाता है। अगर हम आज दिने संतोख न करे होइत, तो हम ये कहू न पाइत। तो जब केवारा खोलिन तो देखिन अन्हियार रहा, अब कैसे देखबे करें अपने झुलनू लाल का? तो वहीं ढेबरी रखी रही। टोट टोट गई, जब ढेबरी पाई तो ढेबरी लेके हाथ में लेके कहती हैं, "जला जला हो मोरे पिया के चिरगवा हो, देखी लेई झूलनू लाल का।" जब रानी साहब विनती किहिन तो बिगैर माचिस के उ दियो जलिगा। और जो दिया जलिगा, दिया लेके गई तो देखी राजा रानी सोवत रहें। और घसियारिन रानी के रूप में बढ़िया सोवत यहाँ। और झुलनू लाल का वही खटिया के नीचे पलंग के खटोला पलारे रही। जब देखिन तो कहिन, "अरे राम रे, हमार लड़िका बताओ पलंगा के नीचे वाला रहा है, अब वो दुई जने एक पर सोवत हैं पलंगा पे।" तो कहिन, "अच्छा इनका सोवे देत ही हम।" तो गई सिल बट्टा क लगे, वही थोड़ी सरसों धरी रही, तो सिल बट्टा क लगे गई, ओका आग जलाए के भूजी सरसों। फिर अब कहिन सिल बट्टा बुकवा पीसब तो खटपटाए, अब करी का हम? तो रानी साहब कहती हैं, "पीसा पीसा हो मोरे पिया के सिलबट्टा हो, बुकवा लगाई झुलनू लाल के।" जब कहिन तो आपन सिलबट्टा अपने बुकवा पीस लिहिन, बिना हाथ लगाएन। जब बुकवा पीस लिहिन तो लाई बुकवा अपने लड़िका का उठाई, और लइके गई बहिरे कि जहिया हमार लड़िका रोबो करे, तो राजा रानी जाने कि हमार लड़िका सोवत बा, दूसरे के दहार रोवत बा। गई बहिरे, बुकवा उकवा लगाए के और नीक नीक कपड़ा पहिराए के, दूध पियाए के चली आई। आए के घरे पहुँची, कहिन बच्ची, बाबा कहिन बच्ची देखि आयु? तो कहती है, हाँ बाबा, देखि आयन हम। और ऐसे रोज रोज करे वह, रोज रोज जाए अपने लड़िका के देख के आवे और यह चीज कहि कहि के आपन दूध वूध पियाए के चली आवे। और जो राजा उठे सबेरे सबेरे, तो रानी से कहे घसियारिन से, का रे, ई लड़िकवा का रोज रोज नवा नवा कपड़ा के पहिरा के चला जात है, एकरे बुकवा उकवा लाग रहत है। अच्छा। तो कहिन कि का जनी, हम जानित नाय। अब घसियारिन छुपावे, छुपावत ऐसे रहिन कि अब बताए दियब तो भाई राजा होबे करिहैं, हमका फांसी पे चढ़वाए दइहैं। अही बतउबे न करे। तो कहे कि लागत हमका कि रतिया में कौनो आवत है का हियाँ? तो कहिन हम लखवाही करब। राजा साहेब जौन है, तलवार लइके दरवाजा के सामने खड़ा रहे। अब ये जब आधी रात के फिर वही समय पहुँची वहीं दरवाजा के लगे, तो देखी राजा साहेब खड़ा रहे। जब इनका देखिन तो रोक लिहिन। कहिन कि के हुआ तू? काहे के रोज रोज हमरे हियाँ आवत हुआ ऐसे? तो कहती हैं राजा साहेब, हम अब बतउबे न करें। तो कहें बताओ के हुआ तू? कहिन कि हम जेसे बियाह करे रहा वोनही होई। अच्छा। तो कहिन जेसे हम बियाह करे रहे वोनही हुआ, तो यही के हुए फिर? तो कहिन हम बतावत ही ये के हुए, ये हमार सखी हुए। और जब हमार विदाई भय है, तू रहा ना आए है, तू आगे आगे चला आए रहा। तो ये जौन है, हमरे जौन है हमार साज बाज पहिन के कहीं देखी हम नीक लागत ही कि नाय। और जब पहिन ओढ़ लिए तो ये डोला में बैठ गई, हम खांची खुरपा लेके घरे चली गए हैं। अदला बदली होइ गए है। तो कहत हैं अदला बदली होइ गए, तब तो ये बहुत चालाक ही है। कहिन हाँ, कहिन तू काहे ऐसन किहू है? कहिन कि हम एकरे मारा किहन कि हमार बियाह हुआ है, ना होत रहा। तो राजा का किहिन, दोनों जनी के रख लिहिन। झंझट। दोनों जनी के रख लिहिन। अब भाई एक ठी लड़िका होइगा, तो दोनों जनी अपन लड़िका का लालन पालन करें, दोनों जनी हंसी खुशी से रहे लागिन। अब ओनहु के बियाह गौन होइगा धूमधाम से, और दोनों जने रहे लागे। झुलनू लाल के खिस्सा राजपाट होइगे। खिस्सा नीक लाग कि ना दीदी? झुलनू लाल। आप तो सबई खिस्सा सुनिहैं और भाई याद होए, भुलान हो तो बतउबो करिहैं हमका कमेंट मा। तो अगला कार्यक्रम खिस्सा वाला रहे, गीत वाला रहे? खिस्सा वाला रहे। ठीक है। जय। जय।